बूढ़ा के कहूँ जाए के हुए तो अपना चुप्पे खसक लेइहैं। यह मनई कन से न पूछिहैं कि जाई कि ना जाई रे। अब यह मनई के कहूँ जाए के हुए बहिनी, तो बूढ़ा के वही लागे, जीव निकसई लागे कि हमार घर छोड़ के न जात त भले रहते ललकी। ललकी इनके पिंडा पानी गया बनारस करत यहीं बैठ के। तनी कुकुर बा ई बुढ़िया, ई बुढ़िया के मारा मजाल नहीं ना कहूँ घर छोड़ के अगर वो हम डुअल जाई कि चली जाई कहूँ नैहरे ससुरे, कहूँ नेवता हकारी का आई। यही घर ही में इनके पिंडा पानी दी, बूढ़ा टूढ़ा का। ये ललका बहिनी, का करती है हो बैठ के? खाना वाना बनाए खाए कि नाय हो? अरे बड़की जिज्जी, कहाँ आज भुलाई गई रहिया हो? आय बड़की जिज्जी, तू तो हमरे घरे कबो अउबे नहीं करतू, आज पहली बार आई बाटू बड़की जिज्जी। का करी बहिनी, ललका अकेले घर में बैठे बैठे भुअर होई जाई थी, भुअर। तोरे बड़कउआ नाही रहते, सब चला जाते टहले वाले, सुबेरे बनाए खवा के पठाई दी थी, तो का करी अकेले? बूढ़ा पंचायत पे जुटी रहा थी, देखा तू बहिनी, तो ऐसे और नहीं छुट्टी पाई हो। बूढ़ा तो पंचायतिन से ना फुर्सत रहता है। ऐसे अकेला घर में बैठ के बोली बतलाई, हम कहें जाई यार ललका घरे घूम आई, किंचा का हुआ था, देखिए हाल चाल ले आई। अब आई के छुट्टी पाइन बहिनी, मजना सब सैताना से कपड़ा लत्ता से, तो वही लागे बहिनी आनंद। यही से ना आया हुआ था, छुट्टी मौका रहा तो चली आई थे घूमे टहरे। बूढ़ा तो बहिनी खाए पी के कहूँ निकसी बाटी, पत्थर उपचाल पे, कहूँ बवंडल भरे निकसी बाटी। अब आई हैं तो वही लागे प्रवचन शुरू कर दई हैं आपन। उनके तो 24 घंटा बहिनी मुँहे फाटे गरिए तो रहत है उनके, चाहे करी तो न करी तो चार गारी उठत दई हैं, चार गारी बैठत दई हैं। जवन बूढ़ा बाटी हमार, हमरे कस बुढ़िया भगवान केहू का न दिए, जैसे कुकुर बुढ़िया बहिनी हमका मिल गए। का करबू बड़की जिज्जी, घरे घरे का इहे लिया खाबा, इहे घरे घरे के निहा दिया। हमरे तो नहीं सोचती, हमरे आज 5 दिन है गंगाई बाटी नेवते बहिनी औरे बियाह पारा बा। जानी बड़की जिज्जी, अब बहिनी औरे गई, अबहीं तक आई ना, आज पाँचवा रोज आटे, का नेवतवा पारे ना भा, बरतिया के रोजवा गई, बेटवा के बियाह है, परा रहा। अबहीं तक का उनका आवे के मन ना कहता है। अकेले घरे बहिरे हम यही जान लिया बड़की जिज्जी, थक जाई थी टहल करत करत। जतना पतो है कत कई दिए बुढ़ियन की ताई, चाहे जतना कटी मरी जाए, लेकिन बुढ़ियन के ताई कमाई रहत है। चाहे जतनी टहल कई डारे, लेकिन बुढ़िया ना कहिए कि हाँ, आज हमार पतोहू टहल बहुत किहे बा। वो कहिए नाही, ई तो कुछ केहे ना न भतार काटी। यह तो इनका सबका गारी बाय, ये भतार काटी। यही माना कहत कि वही लागे गरियावत है, बस मुँह में पकड़ के ठूंस दिए, एक मुट्ठा कपड़ा भर दिए, मुँह बंद होई जाए। तो तहार बूढ़ा बहिनी खिया गए बाटी, यहाँ बियाह पारा बाय, ऐसा तो घरे ना है ना। चला तब्बे तो ऐसा तो देखाबे नहीं करती, नहीं तो बहुत हमरे बूढ़ा से परपंच और रचा थी बहिनी हो। यहरी का वहरी, वहरी का यहरी, बहुत परपंच रचा थी जानी। और कम परपंची ना ना तोहरे बूढ़ा, बहुत यहाँ मन के तो हम सुनेन यही, तहार बुराई बहुत करत थी हमरे बूढ़ा से, आ हमार बूढ़ा हमार बुराई करत थी तोहरे बूढ़ा से, यही करत थी दू जनी। कुकुर बुढ़िया बाटी बहिनी जाई खबर यहाँ सब। अब ऐसा तो बैठक उनके दखिनहा के वारी रहत है उनके। एगो दखिनहा के वारी बैठक रहत है बहिनी, उन्हीं खिया जइहें, उठिहें, बैठिहें, सारा दिन वही के वारी रहिहें। कि तब बस चली, तब बस देखी उन्हीं के घरे बूढ़ा हमार बैठे हैं लाल दखिनहा के घरे, उन्हीं के घरे उनके दल बटुरी हुए, परपंच शुरू हुए, रचाते हुई हैं, हमार पतुआ यस बाय, हमार पतुआ हस बाय, इहे करत हुई हैं। अच्छा बड़की जिज्जी, का दखिनहा तोहार बुराई करत है बुढ़िया से तोरी? आय बड़की जिज्जी, इन्हें करत ना त का कलुआ हमसे झूठे बतावत रहा, झूठ ना बोलत कलुआ। कलुआ जवन बोलत है ना, ओकर दखिनही के बेटौना सही न सही बोलत है। ओका 2-4 रुपया 10-20 पकड़ाए दियो तो पूरा दास्तान बतावत है। जितना जितना जे बतलान रहा तो ओकरे सामने सब बतावत है। अब आवा घरे हमरे बहिनी सुबेरे सुबेरे आज, देखी तो हम ब्रेड पकौड़ा चाय बढ़िया बना के धरन, देखी तो करल त पकी गए। वही होता तो बस सब उगिले लाग। तोहार बूढ़ा हमरी मम्मी से यही कहत रही बड़की अम्मा, तोहार बूढ़ा वका कहत रही बड़की अम्मा, यस या हमार पतैया, वस या, सब बताई गाड़ा उखाड़ा जवन जवन बूढ़ा बतलान रही ही, उनसे दखिनहा से फूकी भरे रही, जवन जवन रहा सब बताई दिहिस हमसे। अब बस दखिनहा के झोंटा उखरइये यही, जौने दिन बस गुस्सा लाग, वही दिन दखिनहा के झोंटा पकड़ के दई मारब, वही दिन सुधर जइहें दखिनहा भतार काटो। बहुत हमरे निगाहे चढ़ गई बाटी वे। घुंघुटा हा बहिनी, घुंघुटे के तरे तरे बहुत सीधी बनत ही, जानत ही बहुत, हमें केहू जानत ना कुछ, लेकिन वे काट लिए ना तो लहर ना दइहे, मंतर ना दइहे, वे जवन मेहरारू हैं, घुन घुन सांप बाटी। पक्का मनाए ना, यहर के वहर, वहर के यहर, बहुत झगड़ा लड़ावत ही। और सोचत ही ना, और सोचत ही केहू के बन पटे ना, हमहिन अपने सास बन के रही और सब बैर रहे और सबसे खटकिन रहा 24 घंटा। भाई, उनका जनतू ना है तू। सबका मनाए न, वह बहुत डाइनी है, घुन घुन साँपी है। उनका तो हम आज जानन, कलुआ बतावत रहा हमसे। और का हुआ केहू दूसर वही के बेटौने बतावत रहा, दूसर केहू बतावत हो तो हम ना बात मान, लेकिन कलुआ के बात माने न वही कलुआ के। जानू, हमरे तोहरे मुँह पे हमार तोहार वाली करिहैं। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ऐसी है बूढ़ा, वैसी है बूढ़ा, ऐसे कहत रही, वैसे कहत रही, दुनिया भर के तीन मतियरा लगा दइहैं। अब बूढ़ा के सामने खूब भरिहैं बूढ़ा का, खूब भरिहैं बूढ़ा। अब बूढ़ा बरत अइहैं, बस शुरू करिहैं राण मचाओ घरे। बूढ़ा बरती अइहैं, नहीं तो बूढ़ा ठंडे ओमा दिमाग में आवे, सुलगतिन रहिहैं का 24 घंटा। अनके दुआरे मोहारे जइहैं त ना बूढ़ा बरिहैं, अनके दुआरे मोहारे जइहैं तो ठंडी रहिहैं, एकदम बढ़िया हंस हंस के बतलइहैं। घरे अइहैं तो हमरे बूढ़ा के खीस कबो ना निकसे, कबो खीस निकल जाए। का करबू बड़की जिज्जी, वह निहा दिया बहिनी, जेकर खाई वही का दुहाई। त बूढ़ा अरे आजकल चंगे पे चढ़ी हैं, चढ़ी रहा दिया बहिनी। जै दिन सुने के समय बा सुन लीन जाता है, कबो अपना सबके समय है। बूढ़ा का सब दिन ऐसे ना रहिहैं, जंगरवा यहाँ ना धर रहे, कबो खटिया अब जब पहुनिहैं तो वही ले कह दिन जे, जा बूढ़ा जहाँ परपंचवा करत रहे हो, जा हुआ बतलाया आवा, का हिया बतलाती है, जा बतलाया आवा हुई, का हमसे कहती है, जा वनई सबसे मांग आवा, ऐसे कहा जाए, वही ना है। समय आए अपने सबके बड़की जिज्जी, चिंता ना करो। अरे ललकी, लेकिन जब तक तनान समय तब तक तो प्रधानमंत्री, विधायक, मायावती भई हैं सब जनी, तब तक तो जवन कहिए तवन तो अपन सबका सुनाइन का बाया है। तब तक तो भई रही है बड़की जिज्जी, का करबू, बिना दुखा सहे सुखा ना मिले। जानू बड़की जिज्जी, आज हरे दुखा सहे रहबू तो कब भगवान चाहिए तो भाई सबका सुखा मिले। चिंता ना करा बड़की जिज्जी, मिले सुखा, एक ना एक दिन मिले सुखा, घबरा ना। अच्छा बड़की जिज्जी, बड़काऊ के सामानवा बूढ़ा लावत ही तो बड़काऊ कुछ कहते ना? हाँ बड़की जिज्जी, कुछ बोलते ना, का करे लड़त हमारी मेहररुआ से? चाहे नीक हो चाहे खराब हो, हमारी तरह नीक ही, का करे अम्मा तू लड़त हमारी मेहररुआ से? तू की है बोले वाली? कौनो गलती करे तो बोलो, का करे बिना ना से गरियावत हो? अरे बहिनी, ललका यका ना कहो, तोरे बड़काऊ के सामना बूढ़ा के बोली नहीं निक से, तो बोली के कहे? हम उहे तो झगड़वा बचाई थी कि तहार बड़काऊ जान दे, तब बूढ़ा हमका एक रोटी जौन बना के दीत है ना, ओहू का दूध हम कह देंगे, कहीं इनका खाना ना दियो, इनका झुरा दे दो चार रोज, तो ये सही हो गई है, मस्ती झर जाए इनका। यही ताए बहिनी मारे डर के मारा ना बताई तोरे बड़काऊ से, जानू। हम कही चला जाए दिया, बूढ़ पुरनिया आई, जाल बात बोले नहीं, कौनो बात नहीं, लेकिन ये बुढ़िया भाई ना खोपड़िया पर चढ़ जाती हैं हमारे सबके, पर सबके खोपड़िया पर और चढ़ जाती हैं। आ हमारे तो कुछ ज्यादा ही चढ़ी हैं बहिनी, और कुछ ज्यादा ही उनके भाव नहीं मिलत है, उनके धने पर घमंड ज्यादा बा, यानी कवन धन है, वही बिटिया के ऊपर कुदिया ले जा, बिटिया का दे दिया, बिटिया का दे दिया, दे दे तो दे नहीं देती, हम तो कही थी दे दिया, ले जा, ले जा बिटिया, देखी कई दिन लेके इनका कमा के खवावत है, ले जा दे दिया बिटिया का। अरे बड़की जिज्जी, वे डेरुआवा थी, बूढ़ा जंतु ना, वे डेरुआवा थी। ऐसे ऐसे कही तो डेरइहैं, जख मारे कहिए, जख मारे सुनिहैं। जाने, बिटिया का नहीं तो सब दे दइहैं। केहू सास ससुर बिटिया का दे पाई से बेटा वेटा के रहते हुए बूढ़ा दे दइहैं। हाँ, तो उनका हिम्मती है। यारी दे दइहैं कबो पता लागे, बिटिया जवाब दे दी बेटा के, खोपड़ी आई लागी तो बेटाई, तो बेटा वही लागे लात मार के भगाए दे, करे जा, मस्ती लिया जहाँ जगह दियो इसके घर जा रहा, तो का करिए? अगर हम तो कह दे ललका बहिनी, ऐसा का बुढ़ियो हमारे कह दी, तो हम कही था राम धे, कबो उनका एक लोटा पानी न पूछब, चाहे मर जइहैं किराए के एक खटिया पर। इहो हम बताए दीत है। हे बड़की जिज्जी, चला चली देखी दखिनहा बुआरी केतनी दल बटुरी बा। चला तनिका घूम आओ जा, हमहू बैठी यही। ये सिटकिनिया बंद कर दी, चला जाए। केवड़िया किंचा बा ढाई दी तो चली नहीं, मेरे घर में कुकुर उकुर हल जइहैं। मेरे बुढ़ियो नान कहे खवा ली सब कुकुरन बिलारिन से, जवन कुछ रहा। नहीं, नहीं, चल ललकी, चल, हमहू चलते हैं, चल। चल तनिका घूम आवा जाए तो बहिनी। ए भैया बहिनी हरा, तनिका, तनिका वीडियो में मन ध्यान लगा दिया करो हो भैया बहिनी हरा, वीडियो ना हमार देखे जा करो। आ चलो आज देखो वीडियो ना कैसे आज कितना मजेदार हुए वाला बा। आगे का वीडियो ना जरूर देखत जाओ, यहीं तक का देख के ना बंद करत जाओ, आगे का देख ले जाओ वीडियो ना, और मजेदार सीन आवे वाली बा। भैया बहिनी हरो, सबई हमार वीडियो ना कम देखत जाता, का जानी काहे का इतना मन लगा के वीडियो बनावत जाई थी, तबो नहीं तो सबके मन के ठारत। भैया बहिनी हरो, का बताई हम कैसे बनाई कि तो सबके मन के ठहर जाए वीडियो ना हमार। बड़ी मेहनत करी थी मुला, तबो ना तो सबके मन के ठारत। बड़े समस्या में ही भैया बहिनी हरो, तोरे सबके पार लगाए, पार लागे के बाद भैया बहिनी हरो, हमरा कुछ मदतिया कहे जाओ, देख लिया करो थोर मोर वीडियो ना। बहुत मेहनत करी थी, और नहीं मेहनतिया तो सफल हो जाई। इतना मेहनतिया करे, उतना तो बदी करी आवे, मेहनतिया तो हमार। गरीबवा का भला कइ दियो भइया बहिनी हरो, गरीबवा का लखे जा तनिका, अमीरवा का ना लखा, गरीबवा का किंचा ध्यान दे जा। गरीब मनई अही, तोरन सबके भरोसा हमहू अही भइया बहिनी हरो, काहे के निराशा कइ दिया जात है। हे रे ललकी, चल बैठ ना, चल जल्दी चल, जल्दी देख के आई। नहीं तो अगर बुढ़िया हमारा लौट परी वहाँ से ना, तो जान लिया बहिनी हमारे जीव का गरहने लागे, गरहने लागे, कहे घूमे बहिरियाए लागी। अब घूमे बहिरियाती, यही से बहिनी चुप्पे से आएन, चुप्पे से। हम कहेन जब तक डोली तब तक जाई हम ललकी खेल घूमी आई किंचा तनिका। अब तू कहत या तो आ चली दखिनही खेल चली घूमी आवा जाए। काहे का कसर रहि जाए। अब जियरा में उ ना करबे कि का बताई गए नहीं, चला घूमी आवा जाए। चला बड़की जिज्जी आओ चली, चला फिर कहत या तो चला चलते। आ हो बनवारी के माई, खाई वाई के भागी नहीं आई, पतोहिया बनाए बनाई रही कि नाय? नाही बहिनी चुंगला, बना रहा, बना रहा, खाइन वाइन तब आइत है, बनइहैं कैसे ना। अब जब से बनवारी बेटा हमरे टहलिया जाए लागी ना, तब से तेरजिया रहत है उनकी, सबेरवे उठ के बनावत ही, का करें, बिना बनाए फुर्सत है ना पाना बनावे, 4 लगदा पावे ना उठत बैठत, गड़िया पर पारे 4 लगदा सुधरी जइहैं। अरे तब अम्मा तू जानतू ना, सब बड़े जने के कमी रही ही, सब वही करत रहे, नहीं तो बड़की जिज्जी भला सुधरती कैसे ना, वही अब सही होइ गई कि नाय? अब किंचा टाइट के है हमें जना था लगाम, तो सुधर ही गई। अब बनावे खवावे लगी है सुधर सुधर, सुधे सुधे, नाही तो खपड़ी पे चढ़ के बैठी रही उनके। हाँ दुलहिन, बतिया तो तू सही न कहत हिया। एक दिन दू परानी रात के लड़त रहे, अब राम जाने काहे के ताई लड़त रहे, काहे के ताई नाही। ओके बाद बिहान भरे भिनसारही उठी, बनाई, खाई, खवाई। हमहू के पूछी, "चला अम्मा खाए लियो।" हम कहेन, "लावा दिया, खाब काहे ना, बनौबू तो खाब ना भला।" वही दिन से फिर बनावे लागी। हम कहेन, "हाँ, अब हमें लागत है आज परब आए, तब आज इनके एहसास भय बाय।" ये तो जनतू ना बनवारी की माई, बेटौना यही आपन सबके खराब करत है। पतोहियन का नहीं, पतोहिया रहे लाग रहा। बताओ, एक पतुआ है वहीं, एक पतुआ है वहीं, कितना प्रेम से बोलत है, कितना बढ़िया बेद व्यवहार बा इनसे। और एक जनी, दुई जनी हमरे तोहरे बाटी। ओए, अब एक लोटा पानी पूछ के राजी ना है। बताओ, काल दुआरे पे गन, जैसे कुकुर दुरियावत है, वैसे दुरियादिस भतार काटी, मोटकी। तनी डाइन है, मन कहीं मारी सोटा, सुटा दो सोटा, दिमागवा सही होइ जाए। देखत यह बड़की जिज्जी, हमरे तोहार चर्चा हियाँ चलत है, अब तोहार ज्यादा कुछ चलत है। यानी बड़की जिज्जी, जवन कहत रहे, पूरे हुए बतिया सही नहीं आया। आह, बुढ़िया करती हैं चर्चा हमार तोहार। वो तो सुनत ही बहिनी ललका, उहे सुनत ही इनके भतार काटिन बुढ़ियन के। ये घुंघुटाहा बैठी हैं, घुंघुटाहा, ना हाथ के काट के। ये मन का तो मरी चढ़ेला तो फाट गया अब। ऐ खटिया के नीचे गिरे भाग से जाए के। भतार काटो। ये थोर बकतही ना आवत है, उनके यहाँ बहुत बकतही आवत है। अरे, छींक देन, सब जनी जान गई। कलुआ बैठा बा खटिया के बगलिया। नहीं जानती ना, सब बकतहिया सुन ली तब। ए बनवारी के माई, हे देखा तो, तोरे कलुआ खटिया के नीचे बैठा बा चुप्पे से, देखा तो, सुनत रहा अपन सबके बकतही। या मोरे राम, कलुआ एक खटिया के नीचे बैठ के सुनत है, तब तब ऐसे जाए मोटकी का दागे, तब तब ऐसे दागे मोटकी से, भतार काटी से कलुआ। ई कलुआ जवन जवन सुने रहा त बहिनी सब जाके बतावत है, तू ना जानबू, लेकिन हम सब जानी थे कलुआ के बकतही। ई जवन नहीं बतावत तवन तवन बतावत है, जवन जवन सुने रहा सब। कहाँ है अम्मा, ई कलुआ बैठा बा? कहाँ इजा कटाओ, इनके टंगरी तूरी डारा बगर गए, कुछ बताए बड़की जिज्जिस तो। यह बता दीत है, ये चुंगुलाहू जौन का घर से ना निकाल देन ते कहीं फलानी का कहत रही, का घर से निकारब, चिंता ना करें। बीमारी काटू, बैठा वहाँ चुप्पे। कलुआ, ए कलुआ, कहाँ बाटिस रे, उठ। का बा अम्मा चिल्लाती है, खटिया पे गली रही, आन घोड़ा में से बैठ गए, अच्छी की आगे चुपाई मारे बैठा, अच्छी के तो सब जनी जानी, का हम कैसे बतावे जात हई? हम केहू से कोनो बकतही ना बताई, जान गई कि ना? परपंचिन तो हइये है सब जनी। आनंद के परपंच करबू, आपन तो करबू ना, आपन तो कह नहीं सकतू। आनंद के दुखा रहबू हइये। ना परपंचिन यहाँ दूसरे सोचा सब जनी। हम कैसे का बतावे जात हई? अइया काटू नहीं के बताउबो ना केहू केहू से। नहीं तुका मारी डारब हम। एका बता दीत है।